ना ले। भला करे इकट्ठे ले आ, लागत रहा सब उनका। और नींबुआ? नींबू ये रस्तों में देखे ही। और देखे तो खरीदे ना। अपने कहू जा साबुन ले आओ, अगर नींबू देखा, छह ठी ले ला, छह ठी साबुन लाए, देख ले। हाँ, तो एक बट्टी साबुन लावे कह रहे, छह ठी नींबू कहे रहे लावे के। कहो भैगरा। का बा? ये क्या दुआर तू बहुत मस्त साफ करत है। अरे हम आपन काम बढ़िया करबे करी, तोही खान कौनो दोगलई वाला काम ना करी। अरे तो हम कहा जैसे अपन मुँह साफ करे जा करे। सुबेरे सुबेरे रंज ना लगवाए, हम बता जाके आपन काम करा। ना ये खरौटो हुरेर देब तोहे हम। अरे वो बताओ यार, रे तनी मैं मोड़ फिरा था, गोबरवा तुहिन बहाए दे है यार। जाए के आपन काम करा, समझे ना? जौन हमारा काम मिले, हम आपन काम करब। अरे यार, आज बहाए दे ना, कबो मऊ बहार देब। नहीं, नहीं, हटा ये, हटा, हमका बहारे जाए। हमका बहुत काम आई है। मूड़ पिरात है, दुनिया का है, बहाना करता है। बतावा ला, एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच जगह गोबर हगे हैं। हमरो जिंदगी एकदम बेकार है। मेहरारू मेकअप करावे के उमर में हम चली गोबर काढ़ी। अब पानी एकदम जौन हगे खोए हग दे बताए देती, हम दिन भर इहे करत ना रहब। कह ना कहीं एक भैंस वैंस बेच दे, तब कहिए नाही, दूध माठा कहाँ मिले? इहे करी हम सुबेरे सुबेरे उठ के। हट! इहे गोबर काढ़ी बस, और का है हमरे जिंदगी में। ओए। का बा? गोबर बढ़िया साफ के है ना हुआ? हाँ, पेटो मा थोड़ा काचली नहीं, बता, बता। तू आपे काम करा बस। आ देखे, झले ना लागा, जल्दी गोबर फेंक के आया फटाक से, बहुत काम है घरे। तू आहे काम तो करा ना, का हम अकेल करब का सब? ना तू अकेल करबे, दोनों जन मिल के करब काम। हाँ, मिल के करा फिर। दुआर बहरा तब उहे बहारा बस, बहा के आऊ। हाँ, पिराए लाग। The person you have called is speaking to. Hello. Hello. हाँ। कहा ते हम बगिया में आई गोबर बहाए, आवत ना ने का तू? कैसे आई बाबू, भैंसिए बेच देन। बाबू तोरे भैंसिए बेच देहेन? हाँ। तोहरे बाबू प्यार के एकदम दुश्मना है का? बताओ, गोबर बहावे आवत रही बहाने, अब बता मुलाकात होइ जात रहो, भैंसिन बेच देहेन। का करी? तो अब कब होई मुलाकात, कैसे होए? अब छेड़ी जी आए हो तो चरावे आओ तो। चरावे हो तो? हाँ। अरे हमरे तो ना बा छेड़ी। खरीद ले। खरीद ली? का? तबे तो होए। अब बाबू कहीं पता ना खरीदत हैं कि ना आए बही। एक काम करे। हाँ। बकरिए के रेड़िए बहावे के बहाने आइए ना। हाँ, ठीक है। दे दे का कहे? आय? दे दे का कहे? चला रहा जा, तू जी ना, एक काम करा, छेड़ी मन जी आई लेते ही। हाँ, ई सही रहे, दोनों जने चलेंगे। चला ठीक है, रखा तो है। अच्छा, ठीक है। बड़ा बेकार है। बताओ, भैंसिन बेच देहन। नहवाए देते ही, चेहटम ज्यादा लोटू जिन, बताए देते ही। लेकिन अहो भैंसे जही जितना नहवाओ, चेहटम तू जरूर लोटबू। अरे यार, कपड़ा साफ करता, बरस लइ ले रहा है। हेरत रहे यार, मिलबे ना अब। अरे जिभिया मार दे ना। अच्छा, तबे तू जिभिया दुअरवा साफ करत रहे का? जिभिया साफ कर दे, भैंसिया तहीं चिक्कन होइ जाए। तू आपे काम करे जा। उहे कहत ही। जैसे अपना साफ करत है जीभी से। का हुआ? यहाँ आवा। जा रहे तो दो चार डंडा पउबे तू। अपन काम करा पहले, जौन करता है का। अरे जल्दी जाबे। उहे कहत ही। यही कुल साफ कर दे यार, पूछिए उछिए यही कुल। तू जा, हम साफ कर देना तो तुहूँ साफ कर दिए। का बाटे? का बा बताऊ? बाबू हमरा फोन केहे रहे। केथा बिना? बफर बुक करे बिना। बफर हम ना बुक होइ पाए। काहे ना बुक होइ पाए? अरे तो हम बारात लइ गए रहे, हमका सबका भुइँ बैठा खिया रहे हैं। अब सलोनी के बियाह पड़ा तो उनके बिना बफर बुक करता है। हाँ तो तब उ रिवाज ना रहन तो का करे होई? हाँ रिवाज ना रहा तो तोरे बड़के बहन के शादी के हैं, उनका दे रहे हैं टीवीएस। तो हमका काहे टीवीएस दे हैं, हम कुछ दे होते हैं बड़वार। अरे तू कुछ मांगे ना रहा है, कहे हमका कुछ चाहबे ना करी, तबो तो का उतना दई देहेन है। और एक बात और हम बता देते हैं। का? सलोनी बियाह में अगर खांचा कर गा, तो मारब झबिये से भी हम सब टूट गए, हम बताऊ देते ही। काहे? हाँ, हमका, हमरे बियाह में सुबेरे हमका दे रहे हैं लड्डू, बता बतिया। और उनके बियाह में खांचा जाए। हाँ, तो बतावत है, तब ई सब रिवाजे ना रहन, तो का करे फिर? हम एका कुछ जान तो ही ना है। जैसे हमरे सब बियाह में बारा, वैसे उनके बियाह में होए, बता देते ना, नौटंकी होए। पहले लड्डू जात रहन, अब लड्डू ना जात, केउ खात ओत ना, बिना खाजा बनवावा हमका जाए। दिक्कत है, हमका 75 खर्चा के, मतलब नौटंकी करें के बियाह में हम ये करब। अब भाई नौटंकी करबे बतावत है। होए। जैसे हमरे सबके बियाह में बारा, वैसे उन्हों करी हैं। 20 खटिया मंगा रहे हैं, वही 20 खटिया सब बारात टिकई हैं। हाँ, तो बरातिन तनिक गए रहा है, का करे, 20 खटिया में एडजस्ट होइ गया रहन तो। बतावा, टेंट में आदमी लगवावत, बड़वा टेंट लगवावत है। बतावा, टेंट ऐसे लगवा रहे जैसे लागत है नौटंकी के मंच रहा है। बराती गए रहन 30 जने, टेंट लगवाए दे बड़ा के। अरे हाँ, तू गिनती आ रहू मारे ना, हमार टोटल है कापी कलम, तू कई बराती आया है? बराती ढेर रहबे ना, अपन गिनती मारे ना आ रहे, जानी थी। गिनती करू हो? बता बतिया है। जितना का हुआ थी वहाँ जनवासी में बैठे हैं, उसी सारे ज्यादा हुआँ पिए खाए बैठे रहे हैं। अच्छा, अभी सब बंद करो, जाओ पहले कटहर लेके आवा, सब्जी बनाई। कटहर के सब्जी बने? हाँ। ठीक है, जाता ही। जा तनिक जल्दी लेके आया, ना घाम होइ जाए ना, बनाउब बनाउब ना। पेड़वा उचार लाई, धई दी। पेड़वा उचारे में टाइम लागे, कटहरो तोड़ के लेके चला आवा बस। चला ठीक है। जा जल्दी। ये लड़ंकी है जी। एक पैर एका धइले, आ एक पैर एपे धइले। आराम से वह गोरथा पकड़ के आराम से कटहर लेके चला हुआ। हम चढ़ब ना, बताओ तो, आपे चढ़ा, एक पैर एपे धइले ऊपर। तो का करे हियाँ आया है? अब तू साथे लिया के आया, चला हम, ई मतलब थोड़ी है पेड़ पे चढ़ब। हाँ, तो यही भी नहीं लिया क्या भैया कि चढ़ के तोड़ा हो का? हम चढ़बे नहीं करबे यार, तू आपे चढ़ा। एक काम करा, निहुरा फिर। काहे का? चढ़ के तबे तोड़ब हम। ना है, रहे दे, हम निहुरब ना। ले फिर हम निहुरत है, तू चढ़ा। यार बहुत बेकार है, चढ़ा। आज जाने तू। जल्दी चढ़ गया यार। का हो भाई? का? यार, यहीं से कटहर तोड़ के लइ गया है एक ही। अरे यार, तू जौन करे चढ़ा, पहले ओका करा। अरे, ओका तो करते ही। एक, दो, तीन, चार, पाँच। अरे भाई रे। एकदम बेकार का यार तू। बेकार तू, हम ना ने। मतलब हमरे ऊपर चढ़ के तू कटहर गिनता है यार, निचवो से गिन सकत है ना। अरे यार, गरथो पार कहाँ देखात रहा, बता, बता है। हाँ, ऊपर लदा है, बताओ तो, हम कटहर गिनता है एक दुई। चल एक बार फिर निहुरा। तुरंत चढ़ा। गांठ कर लाए लाग। चढ़ा। का पकड़ी, कुछ समझ नहीं मिला यार। अरे यार, चढ़ बे जल्दी। अरे कुछ मिला और पकड़े तो की। पकड़। चला। चला। आवा, कहाँ बाटू? तोका कटहर सब्जी अच्छा लागत? अच्छा लागत है। लावा। ले, होई तो जाए इतने में सबका? हाँ, होई जाए। कहा तही? हाँ, कहा। जा, कपड़ा धोए वाला साबुन लइ लेहा और नंबू देखाई जा, छह ठी लइ लेहा। तो यार, घरे में एकदम नौकर समझ ले हैं यार। जा लावा, का करबे यार? भले करे इकट्ठे ले आ, लागत रहा सबुनवा, और नंबुआ। नंबू ये रस्तों में देखे। और देखे तो खरीदा ना। अपने कहो जा साबुन ले आओ, अगर नींबू देखा, छह ठी ले ला, छह ठी साबुन लाए, देख ले आए। हाँ, तो एक बट्टी साबुन लावे कह रहे, छह ठी नींबू काहे रहे लावे के? ए, का कह रहे, मैं बताऊं का सही से तहूँ रे हुआ। कह रहे हैं एक बट्टी साबुन लेके छह ठी नींबू लावे के है। भाई, मारब कनवा झांझर होइए तो हम बता देते ही। तो खुदे ना समझते। ए, कहे कि जा साबुन ले आवा, अगर नींबू देखा रे छह ठी ले आया। हाँ, नींबू ये छह ठी कह रहे हैं, गर्मी में पिए बरे, ए लाके आए हैं ये साबुन। हम तो कहे कपड़ा उपड़ा धोए ले चली, सरबत घोरी लेके आए हैं, छह बट्टी साबुन हमका दे। वहाँ सब जने के एक काम के लिए भेजा करा, 50 काम हम तीन कर लिख के दे दे करा हमका। तलाक ना? तलाक ना कहत ही, मतलब सामानवा जो मंगावे रहे ओकर लिख के दे दे करे हमका। तो ये सामान हम तो भुलाई जाता तो ओकर लिख के दे दे की? मंगवैया तो है सब उल्टा सीधा रहबे कर, जौन मंगावत हूँ ना तू। का उल्टा मंगाए? छह ठी नींबू, एक बट्टी साबुन का है और का उल्टा रहा? तू तो जानत है जैसन कहे यहाँ। तोरे खुदे दिमाग नहीं, नहीं पैसे के। तोरे दिमाग रहा, तू ही चली जा करा। ए, ये लोग तू लोग करे कह दे बस घरे। हम ना जानत रहे तू इस तरह करबे, ना चलत जाबे करी थे। जाबे फिर नींबू को लावे? हम कतो जाब ना नींबू को लावे। इन्हीं में सारे लाग हो गए ना, जौन इन्हीं पौड़ी बाटू, तो का ज्यादा गर्मी लागी है। पनंग नहा, पहले नहा। ले जा, लोटस ना, लोटस है। लोटस नहा, ओका जी पकड़ा है, घूम जे नलकुआ, नलकुआ सा। पकड़, नहा अपन ये। नहवा के निकल। नहवावा।